ये ना भगवती माई लूट के लइके चली गए ना हैजा पकड़े। काल दिन भर भूखी रहे, आज गए मछरी पता नहीं कहाँ कहाँ से लइके आए हैं। अब चली एका हम बनाई, और रात हुअन जात है, खाना बनाई कि एका बनाई के दे, पिया लाई, ली लाई। जब देखा तब गोस मछरी बिना चरचरान रहते, जरा रहत है। हरदम इन्हें गोस मछरी चाही, ली लाई कहिया। देखा तू बहिनी लोग, तोहरो आदमी भला ऐसे है, ऐसे है कि भूजे। बहुत मर्दन के हम देखे ना, का वो अपने कुल बनाए डारे, मेहरारू करहवे ना, आ इन्हें हम बनाए के देई ना तो लीले ना। हड्डहा हड्डहा है सीकिया पहलवान, मांस नाई चाहत हड्डी में कि हड्डी में मांस चढ़ी जाए, बस खाली चाही तीन तीन चार चार दाई गोस मछरी लीले के। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। आवत ही, आवत ही, भतार काटो, आवत ही। खाली चार घरे ना गलचौरा काटे कह दियो। मन के पतोहे से जइहैं बैठ के गलचौरा कटिहैं, मन के बिटिया से गलचौरा कटिहैं। और इनके उनके झगड़ा करावे कह दियो। आवत ही, कौनो न कौनो सनेसा इनके रोजे रहत है। भतार काटो नहीं कहे। कहे के नहीं चाही बहिनी कि तो कुछ न कुछ मंगही आवत होइहैं। यही घर में हम गलि गए, आधा देह हमार नाई रहि गए। काम करत काम करत खेते कहिया घर के, फिर बनाओ 15 मेर सब्जी, 15 मेर चाउर बनाओ, 15 मेर रोटी बनाओ, कहियो मोट रोटी, कहियो पातर रोटी, कहियो गील भात, कहियो झूर भात, कहियो भुजिया चाउर, कचाई गए हमार तो मर्दे से जू भी आई गए है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे बड़की जिज्जी, अबहीं कल्हिया तू करवा चौथ भूखी रहिउ, पूजा पाठ किहु, और आज है बैठी मछरी बनावत है। जाओ हमार जिज्जी, धरती आसमान में समय भरे के नाई है, जानी कि नाई? अरे हमार बहिनी, हमार चलत है, हमार चलत है। अरे वनही तहार बड़े जने डकाई के करे खेते में से मुर्दहिया महिया जानो तिवारी के खेतवा मछरी रही, गए वहीं से पकड़ के लइके आए। कलुआ कहिया, वका गुनगुनवा कहिया, कुलिन के बोला के लइके गए रहे, जानियो। और लुटावन बाबा जो जान पाए 50 गारी देहा, पानी पी पी के गरियाई है, और जवन मेर है। आई जाओ हमार जिज्जी, यह मेर कता नाई हुआ चाही, और ना ऐसन मनई हम कहूँ देखेन। बड़े जने कई बताओ कवन आदत हुआ? मुर्दहिया वाले खेते में हमरे भुट्टा बोवा रहा और गिर गए एक परत के भुट्टा, जाने। और बड़े जने एक झोरा भुट्टा वही में से तूरिन, कहिन बड़की जिज्जी तहार मांगे और लइके जाए पुरबा हियाँ देके आइन है। आज पुरबा के बिटिया आए तो कहे ला कि हमरे भुट्टा चबात रही, तो हमरे कलुआ पूछिस कहाँ पाए भुट्टा, कहिन बड़के बप्पा लाए हैं देके गए हैं। अभी बताओ कवन आदत हुए मन के, यहू मेर कहूँ करे चाही? इतना तोरे पैसा अधिकार है, इतना तुम्हें बहुत देख शौक है तो जाओ खरीद के देके आवो कि केहू के मोच घसोट के लेके जाबो देके अइबो। आवे आज हैजा कटऊ आवे, अरे जवन दोहत्थई लाठी मारब ना कि मर मुराई जइहें वे। जीजी देखो, तोहार इज्जत जोगाई थे, यही से हम कुछ कहित नाई है, और नाई तो हम बहुविध गारी दिए जाए के, जानियो कि नाई, हमें बिल्कुल पसंद नाई है आदत बड़े जने कहिया। अच्छा ठीक है, दखिनहा आवे दियो, आवे दियो, आज तो भई लगे हम उनके खबर लियाई थे नीक कहीं। उनका आदत बहुत खराब होई गया जानियो, इतने उम्र के होई गए लेकिन आपन घर नाई चेतते। अबहीं इनका यहर वहर ही नैन में टक्का लाग रहत है। अच्छा दखिनहा बैठो, बैठो सुरताई लियो। हाँ जीजी बैठिन रहेन, जाने वो बनाए तनी हमरे कलुआ के दे दियो जीजी, बहुत खात है मछरी कुछरी, ओका बहुत नीक लागत है। अरे यह साइत ललका कहाँ बाटी हो, देखाए नाई पड़ती दुइ तीन दिन से। अरे यह साइत पुरुख टोला के मेहरारून के साथे वह बजारे जाए, वह घासी के जाए, वह गेड़े के जाए, वह गोबर पाथे जाए, गोबर फेंके जाए, भैंस चरावे जाए, लेकिन हमरे दुआरा नाई अउती। का बात है, रिसियान उसियान है का? जानियो नाई जीजी, उनके घरे हुए वाला है बंटवारा। ललका कहिया भीतर न जाए कहो, खाली बहिरे बहिरे हुलंदा मारे ही। घास काटे चली जइहैं, गोबर पाथे चली जइहैं, चार जनी से चार झोंक बतुआए चली जइहैं, भीतर के काम न करे कहो। तो उनके घरे करैला भरे करती कहिया बहुत झगड़ा भा है। जानी उनके देवरानी कही तू बुकनी बनाई दियो, कही हम नाई बनाई। तो उनके बूढ़ा कही कि जब तू भीतर नाई जा, तू खवैया तोहरे है, खैया बन, तो आपन बांट लियो, अलगे बनाओ खाओ। तब जाना वही कुल में बाझ ही है जीजी, हमहू नाई पूछन उछन है, और ना हम उनसे बोली था, वह अकवम दुकवा करे बहुत जानती हैं। अब बस खाली वही केहू पतुआ के भड़कावे में और बिटिया के भड़कावे में, यह कुल में बहुत एक्टर हैं। अरे बड़की अम्मा। महकत रहा इन्हें, महकत रहा इनके नाकी तर पहुँच गए। अरे बड़की अम्मा बताए होती तो फुलगेनवा के बुलाए लाई, उ बनाए दिया, तू काहे परेशान है हो? फुलगेनवा के दादा, जहिया फुलगेनवा के दादा माई जान पाई ना, तहिया तोरे मुड़वा के बरवा उखाड़ रही है। जानो कि नहीं, बहुत तू परका हो करे घरे जाए कहिया। एक दिन तो बांध के टांगी दिए वही लागे। नहीं जान पाई, हम चुप्पे चुप्पे जाई थे वहाँ से मिले। जानियो, बहुत तू जानत हो। तुहका भगवती माई लूट के लइके चली जाए करियो, तू बहुत वैसे मिलासा रहत हो नहीं। अरे ई कुल आदत जो सिखबो ई, तो तुहका हम अपने घरे रुकाई न दियब जाने। देखत है जीजी, ये ना हम मना करी थे, और ये सबेरे झगड़ा के ना रात में हम बनाए रहन पूरी, चार पाँच छह पूरी बचा रहा, और इनसे कहन तहू खाई ले और सलोनिया दे दे। ये का हैजा काटा पूरा उठाए खाई ली, सो का देस नहीं। ऐसा जो भात धरा रहे बासी तो खाए ललकी जिज्जी, गाय देतू कौनो सोहर, तोहरे मुँह से बहुत नीक लागत है, राम दे बताइत है। भतार काटो नहीं क, हियाँ हमार जीव जरत है, आ तुहें सोहर सूझा है। अच्छा लियो सुनो एक ठो। हो रामा काजर काई काजर उटा ना नदिया काजर पारई ना नदिया काजर पारई हो। भौजी कजरे मई उठे हैं सगुनवा हो रिलवा तोहरे होइहैं लालनवा तोहरे होइहैं हो।